केतना बीड़ी फूँक लेत ही, केतना सिगरेट फूँक लेत ही, लेकिन ठंडिया जाते नाहीं बाटे। हाँ, अगिया अगिया माने कि लगबे नाहीं करत बाटे दादा। हाँ, लागत बा ठंडी अबकी हम्मे लइके जाई। ठंडी का एक्टिव आ जाता है, मार के एकदम सांसत होइ जाता है जीव का। हाँ, चार पाँच ठे कपड़े लादे के पड़त है, जीव जर जात है। हाँ, हम तो मनाई तो ठंडी अइबे ना करे कब। हाँ। ये बूढ़ा, का हमेशा सिगरेट फूके रहत हू? हमेशा जब देखी तब सिगरेट फूकत रहत ही। का बताई, बहुते ठंडी लागत बाटे। चार पाँच सिगरेट फूक बाई, लेकिन ठंडी खतम नाहीं होत बाटे। जा, हमार बूढ़ा कने सिगरेट फूके ठंडी खतम होत है? अरे बूढ़ा, उतना ठंडिया नाहीं पड़त बाटे, जौन दिना भर तू अगिया तापत हऊ, हाँ? अब बैठी रहबो तो ठंडी लगबे करी बूढ़ा। अब थोड़ा घूम टहल लेवा करा, एक आध काम कइ लेवा करा बूढ़ा। हाँ? अरे बूढ़ा, चला नहाए ले बूढ़ा, पानी गरम कइ देत हई, आ चला नहाए ले लगड़ लगड़, पता नहीं कै दिन होइगा नहाए नाहीं होबू। का कहत हो? हम नहाब? ऐसा तो होइ ना सकत, हम नहाब। हाँ, मारे, ये ठंडी में हमार तू जान लेबे हो का? हाँ, हमें जान लेबे हो तू का? हमें ऊपर पहुँचाबे हो, जो नहाए कहत हो हमें? हाँ, हम नाहीं नहाबे। हाँ, हाँ, इतना ठंडी होत बा दादा, नहाए कहत हई हमें। अरे बूढ़ा, पानी गरम बाटे, आ ठंडा पानी थोड़ी ना कहत ही नहाए की, आ कउनो बोरी ओरी में थोड़ी ना कहत ही जा नहाए आवा। आ बूढ़ा, पानी गरम करे हई, आ चला नहाए ना लिया तू, बहुत दिन होइ गया, मुड़वा उड़वा घिन्नात है तारे लगा बैठा थिन तो। ए बूढ़ा, चला नहाए लिया हो, चला लगा देता है पिठिया उठिया। हाँ बूढ़ा, नहाए ना लिया तू, इतना कहत या मझली, तो नहाए ना लिया तू। आ पानी तो गरमे बाटा, कौन दिक्कत बाटे तब? कौन ठंडा पानी तो ना कहत या कि चला ठंडा पानी से नहलाए दिया। चल तू नहीं बूढ़ा नहाए लिया तू। अच्छा लाओ खनवा खाइ ली, बहुत तेज भूख लाग बाटे, मुर्गा बनाए हऊ? ये हमार बड़के जीजी, पता नहीं का हमेशा बूढ़ा मछरी खाब, मुर्गा खाब, टांग खाब, चाटन खाब, ये कुल लगाए रहती हैं, नहीं का? ई नाई कि पानी गरम करे है, चली नहाए ली। हाँ, कहते नहाए ले बूढ़ा, पता नहीं के हफ्ता होइ गया नहाए नाई है। कतना परत का मैल जमा हुई शरीर पे, लेकिन एन्ने कउनो फरक नाई बाटा, हाँ, एन्ने कउनो फरक नाई बाटा, बड़की जीजी हो। अब पता नहीं का का खइए, मुर्गा मछली खाए का, आ सिगरेट पियत है, सिगरेट पी के पेट भर ले आपन, हाँ, ये का कहिए खाए का? अरे चुप रह तू मझला, नहीं तो जानतू नहीं बूढ़ा बे अपने पाए जाइए ना, तो राम जाने हमें लोग यहाँ रहे दुश्वार होइ जाई। हाँ, जौन कहत है, कइ दिया यानी के, हाँ। का रे, तने का सोचे लागे, हाँ? का सोचे लागे रे, हाँ? जा, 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 लइके आ, मुर्गा भात लइके आ, जा, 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 जा। का बूढ़ा, कहत रहन कि ना, चलो नहाए ला पहले बूढ़ा हो, तब खाऊ, आग बारे बाटे, फिर यहीं आगे के लगे बैठ के खाई लू बूढ़ा आराम से। ए बूढ़ा, चला पहले नहाए आओ हो। तू सिखइबू हमें, अब तू सिखइबू? अरे, पतोह है ना, पतोह बन के रहा, सास बने कोशिश ना करा हमार, ठीक बाटे? हमें तू सिखइबू, हम नहा कि नाहीं नहाब, कब खाब, कब नाहीं खाब? सीधा साधा कहत है, जाओ लाओ दिया हमें, ठीक बाटे? इहाँ बैठी है, हाँ। देखे रे ललकी, हाँ, देखे, कहत ना तो ना बोल, ना बोल ना, लेकिन जब गुस्सा आ गया तब देखो, चुपचाप लाके दे दिया तो खाना, हाँ? अच्छा बूढ़ा हो, छोटकी से भेजवाई देत हई। हाँ, कहूँ से भेजवाओ, जल्दी भेजवाओ, ठीक बाटे? रह ना जाऊँ ही। ठीक बा बूढ़ा, चला बड़की जीजी हो। खाई लियो पतोहिया मछरिया, लाओ, लाओ, खाई ली। आ देखत है भैया, बाबू, बहिनी लोग देखत है, अब इन बड़के जीजी और ललका जीजी आए रही हैं नहवावे का बूढ़ा का, कहत नहीं जाई पानी गरम कइ दी, छोटकी ते बना मछरिया तब तक, हाँ। ई बूढ़ा नहाई लिया, गरमे गरम खाई लिया ही। लेकिन राम जाने भगवान जाने कहत है, पता नहीं के बनावत रहे अन्ने दादा, जौन मेर बनाई दिए बाटे, कितना ढीठ बाड़ी है ना कि का बताई। खाए के आगे और कहूँ नहीं सूझिए है, सिर्फ ये नहीं दही का खाई ली चाप का जितना मन कहे वतना, हाँ। ऐसन बूढ़ा तो भगवान जाने कहूँ के ना मिले, कहूँ के ना मिले। का भे रे तो का, विश्व चला के जम गए का ठंडिया में? नहीं बूढ़ा, वो हले हले लिया। अब बूढ़ा कुछ चाहिए तो बताओ, ठीक है? हाँ, हाँ, ठीक बाटे, जो ते अब। देखा था भैया, बाबू, बहिनी लोग, जैसा खनवा मिला नहीं, वैसा टूट पड़ी खनवा के ऊपर, जैसा लागत है खान नहीं मिला बताता। हे भगवान, हे प्रभुनाथ, रोजे मिला था मुर्गा, मछली, टांग, चाटन, वाटन कुल मिला था, हाँ। तब इनका दलिद्रता गे नाई बाटा दादा, इनका दलिद्रता, इनका लालचपना, हाँ। राम जाने भगवान जाने इनका रोज, हाँ, रोज मछली खान मन कहत, इनके वजह से तो हमारे घर बिसाइन, बिसाइन गिन्नात दादा, बिसाइन, बिसाइन, जैसा लागत है कि हमारे ही लोग काट फाट के बेचत हैं मछली मुर्गा, हाँ। हाँ, तो नहीं कही देता, सिर्फ, सिर्फ, हाँ, सिर्फ खाए के दइया लीले के रहत है ना, खाए के दइया। अगर तो बूढ़ा के सबक तो सिखाए पड़ी हमरा ही लोग का, हाँ। ऐसे तो ये मनिए ना, बड़की जीजी और ललका जी से बात करे था। बहुत टेस्टी बाटा, राम जाने बहुत टेस्टी बाटा। आहा, मजा आइगा, मजा। हाँ, मछली भात खाएंगे, ठंडी हम मनाएंगे, ठीक है? ठीक है। आहा, बहुत टेस्टी बाटा, राम जाने कहत हई। बहुत मजा आवत बाटा खाए में। या बड़के जीजी हो, कौनो न कौनो उपाय लगाओ, लेकिन बूढ़ा के नहवाओ बड़के जीजी हो, कौनो न कौनो आइडिया बताओ जीजी। हाँ, वो हमारे बड़का जीजी हो, छोटका बिल्कुल सही बात कहत है। बूढ़ा के ना नहवाए पे ना बहुते जरूरी बाटा, राम जाने बहुते जरूरी बाटा। हाँ, उनके बगलिया बढ़ जात, जौन बदबू मारत है दादा, जैसे का कितना दिन है ये नहाए नाई है, कम से कम 3-4 हफ्ता तो होई गए होई नहाए नाई है। और जब से ठंडी पड़ा दादा तब से नाई नहाई हुआ। उहे तो मझला जीजी हो, अबहिन तो उतना ठंडियो नाई पड़त बाटे, तब बूढ़ा की हाल बा दादा। जब करियारा दार ठंडी होई तब कौन हाल होई दादा ई हो। आ गरम पानी कई जात बा तब नहाए नाई पावत है, आ सिर्फ नहाए के बाटे तब नाई नहाए पावत है। आ कपड़ा लत्ता तो हमरा ई लोग धुला बा। ये ललका देखना, कौनो ना कौनो उपाय जरूर लगाए पड़ी, ना तो ये तो मनिहे नाई। हाँ। या जीजी, ई नाते तो बैठ के पंचायत कई जात बाटे जीजी। अब लगाओ तो कोनो उपाय, हाँ? लगाओ तो कोनो आइडिया। ए भौजी लोग, का हो यहाँ बैठ के पंचायत कई जात वाले? गरमा गरम पिज्जा खाओ, हाँ? आओ, आओ गुटला बहिनी, तोहरा ही कमी रहा, आओ बैठा तू। नीक करू गुटला बहिनी, वाला आओ पिज्जा। भौजी, चिकन भी बाटा, हाँ, पिज्जा के साथ। हाँ, वाह, तब तो और मजा आई। ले आओ, ले आओ। हाँ, बहुत मस्त रहत फिशिया, सही में पिज्जवा। आहा, मजा आइगा खाए में। अरे ललका देखना, तू लोग खाओ। सही में बहुत मस्त, बहुत स्वादिष्ट रहा, मजा आइगा। आहा, सही में, हाँ, हाँ, बहुत मजा बाटे। वैसे ये भौजी, का सोचत रहो तारे तीनों जने, मग बताओ। अरे का बताई गुठला बहिनी हो, उहे तोहरे माई के नहलावे के प्लान कई जात बाटे। बहुत दिन होइ गए नहाई नाई ना, ठंडी के जब से लाग। सिर्फ राम जाने कहत है तोहरे माई के ना, सिर्फ राम जाने कहत है, सिर्फ मुर्गा, भात, मछली, ये कुल खाए मन कहत है दादा, ये कुल। आ नहाए के, नहाए के तो एक्को मन नाई कहत है, एक्को बुन नाई मन कहत है उनका। वही नाते प्लान बनाए जात रहा कि काव कई जाए कि बूढ़ा नहाए ले, हाँ। सही में भौजी, जब से हम छोट के रहे ना, बड़ी होइ गई, तब से माई सिर्फ खाए, खाए लाग रहत है। अरे खाए मारे हमन के राय पूछत है, अरे हमन खाए है कि नाई खाए है, हाँ, ओका कौनो फर्क नाई पड़त है। यही नाते तो प्लान बनाए जात बाटे कि बूढ़ा के सबक सिखाया जाए, हाँ, और नहवावा जाए कि ठंडी में रोज नहाए, हाँ। देखा तो गुठला बहिनी, ऐसा बूढ़ा केहू न दे दादा। देखा तो, आ ललका और बड़के जीजी गए रही बुलावे पानी गरम कई के, हाँ, लेकिन उनके दोनों जन के भगाई दी, हाँ। नहाए तो न हुए, नहाए तो बतिया छोड़ा, नहाए के खेलवा नहीं लगती अपने दिमाग में हुए। अरे मैं तीनों भौजी अम्मा के नहलाए बहुत जरूरी बाटे, कौनो ना कौनो करो उपाय, हाँ। हे बड़की भौजी कुछ सोचो, हाँ? हाँ, हम तो सोची न ना, सोची कि बूढ़ा जैसे सोइए, वैसे चला उन्हें उठाए के और बोरिंग में लेके चले, वहीं घिस के नहवाए दियो जीवन में, हाँ। हाँ जीजी, बड़ा मस्त आइडिया दियो जीजी हो, ये करा जाए जीजी हो, ना पता ना चली, जन में करे तो बूढ़ा का कि सोए जइया तो उन्हें होश खबर नहीं रहा, तो राम जाने जीजी, बड़ा मस्त आइडिया दोनों तू। तो बूढ़ा के मिल गया आइडिया नहवाए का। तो ठीक बाटे बड़की भौजी, आजे, आजे जब अम्मा सोई ना तो चला जाए, ठीक है? ए बड़की जीजी, चला चली, हाँ, चला। हाँ, हाँ, चल रे छोटकी, चल, हाँ, चल, ओका बुढ़िया के ना, चल बोरनिया लेके चल ना, घिसा जाई, हाँ। अरे, अरे, ललका जीजी, आराम से लेके आओ, बड़की जीजी हो, कहूँ बूढ़ा उठ ना जाए। अरे, बड़की भौजी, संभाल के लेके आओ, नहीं, अम्मा उठ जाए रही है ना, तो रहिया में से भाग जाए, हमें लग के मारपीट लाता था मार के, हाँ। अरे बाप रे बाप, बूढ़ा सिर्फ देखा में हल्लुक लागत है, पाता चीता दादा, इतना गड़ू है बड़के जीजी रखी। अरे राम हो, सही कहा रे छोटकी, रख दे, रख दे। अरे मोरी मैया, यहाँ हम कैसे आइ गए दादा? तोहन हमें यहाँ काहे लेके आइ गए? हम नहीं नहाबे, इतना ठंडी लागत बाटे। अरे मोरी मैया हो। ए अम्मा, तुम्हें भौजी लोग नहलावे खातिर लाए हैं ना? अरे करे अठी एनन का सतवा तो मिली है रे, तो हमार बिटिया हो, हमार बिटिया होते रे। अरे मोरी मैया, एनन तो हमरे ऊपर लपटियाई है ना, हमें लागत है ई ठंडी में ऊपर पहुँचा के रही है एनन। और एनन का सतवा सतवा तहूँ, तहूँ हमें मारे पर लपटियान है दादा, तब एनन का सतवा मिलके हमें यहाँ लेके आए हैं दादा ई। हाँ। करे ललकी, ईटा लेके काहे खड़ी है दादा? ईटा लेके काहे खड़ी है? नहीं जान पाई बूढ़ा, ई लेके तुम्हें घिस घिस के नहलाई बा, हाँ? ई लेके घिसब तुम्हें। जौन तहार 10 परत के ऊपर मैल जमा बाटे ना, कुल ही छोड़ाई तहार। अरे मोरी मैया, इनमें पनिया गरमा रहे, वही लग्गा नहाए लिए होते तो सही रहत ददई। अब तो यहाँ बोरिन के ठंडा ठंडा पानी से नहाए परत बा मोरी मैया हो। इनके बतिया मान लिए होते तो हमें ई ठंडा के पनिया से नहाए परत ददई। तब मने कहा बूढ़ा, ई लेके तोहार घिस जाई, ठीक बाटा, जौन है ये 3-4 हफ्ता होइ गया तू नहाऊ नाई ना, ई लेके घिस घिस तुम्हें महकाए जाई, हाँ, जौन घिन नहाते हऊ। ला रे ला लड़की ला, ला दे इटवा, हाँ, सब ना लागी थी ना बूढ़ा का। सही में मुड़वा एकदम बहुत तेज बदबू मारत बाटा बूढ़ा का। राम जाने इतना दिन तक मुड़वा ना धुले रही, घिस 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 करत बाटा। मानो जैसे उल्टी होई गई दादा, इतना तेज बदबू मारत, छी छी। हाँ, बूढ़ा सिर्फ मुर्गा, मछली, मीट ये कुल खाए मन कहत है, हाँ? अरे, कबो नहाए नहीं मन कहत कि नहाए ली, हाँ? पता नहीं कहाँ नहीं ऐसा सुध मनाई। कहा बूढ़ा, अब रोज नहाबू कि नहीं नहाबू? अरे मोरी मैया, अब रोज नहाब, पतोहिया रोज नहाब दादा, रोज नहाब। गरम पानी से रोज नहाब दादा, रोज नहाब। कहा बूढ़ा, टेंशन ना ले अब, हाँ? चला यहाँ से नहा, तुरंत आग वाग बारी थे और दे देती तुम्हें साग भात खाए का, हाँ? ठीक बात है, मझली पतोहिया, जा, ई लगे कोयरा रखा, लकड़ी के इंतजाम कर लिया, वहीं रख के तुरंत जाब, तुरंत बारे दे बहिनी। हमसे बहुत बड़ी गलती होइ गई, अब हम रोज नहाबी, वो नौबत कब्बो ना आए कि हम गिन्नाए लागी। ई बहना बात है, अब कहू बूढ़ा वाली बात है।